से लागे भाई। ये बात, सरकार होइ गए टाइट, तुम होइ जाओ राइट, नहीं तो पर होइ जाए फाइट। समझ में आई बात? और तो दूसरी बात, हेलो, राम राम जी, हम हई कोमल बहिनी और ई हवे भानु भैया। जय सिया इधर हवे उदित भैया। तो भैया लोगन, हम जाइत है अपने घरे। हमरे दुई दुई घर हैं, अरे बहुते घर हैं। तो हम जा रहे हैं घरे, यही गांव के बढ़िया बढ़िया अच्छे अच्छे गलियारे वाले रस्तन से। देखो कितना सुंदर रास्ता है। लेकिन यही के साथे बहुत जरूरी बात बतावे के रही, यही मारे यह वीडियो शूट कर रहे हैं। बात यह है, बात का रही? तो का रही? बात यह है कि चार पहिया गाड़ी चलावत समय सीट बेल्ट सभै जरूर लगाओ कोमल बहनी। हाँ, बात यह रही कि चार पहिया, देखो, दुई पहिया चलावे में, साइकिल में तो कोई जरूरत नहीं ना, और मोटरसाइकिल में हेलमेट लगाओ, चार पहिया में सीट बेल्ट लगाना बहुत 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 जरूरी है। जो ड्राइव कर रहा है उसके लिए तो है ही है, और जे बैठा है बगलिया, वहू के लिए बहुत जरूरी है। और अब तो कुछ भैया बताए ना, कोनो नवो नियम है, जो पीछे बैठा है, उन लोगों को लगाना है। तो मतलब पीछे वाले रिलैक्स होके ना बैठे, जैसे उदित भैया बैठे हैं, देखो मंत्री साहब, ये पता है, ये बहुत आराम से बैठे हैं कि अरे हमका इनसे पूछो, उदित के पास जानकारी है गाड़ी से संबंधित, मोटर व्हीकल एक्ट से संबंधित और बहुत ज्यादा। ये वही बताई है कि गाड़ी में कौन तरह के नंबर प्लेट होए चाहिए, का होए चाहिए। हाँ, बताओ। बताई है, लेकिन पहले सीट बेल्ट ही तो लगा लिए। सीट बेल्ट अच्छा लगाई है, चलो सीट बेल्ट लगा ले हैं। नंबर प्लेट अब परिवहन विभाग के अनुसार होनी चाहिए, जिसपे पूरा नंबर छपा रहे। और साफ साफ समझे में आवे। हाँ, ऐसा ना रहे कि ओमा गोल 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 गोल, पहले लोग गोल गोल घुमाए घुमाए बनावत रहे, ऐसे ऐसे पहचान न मिले कौन सी गाड़ी गई है, कौन सी गाड़ी नहीं गई है। पता है, कुछ मनई चालाकी में पता का करत है? अरे, पूरी बात बता तो लेते, तो बताइए। अरे, गलती, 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 गलती। फिर से बताओ। अब जो नंबर प्लेट आवत है, वो डायरेक्ट आरटीओ से और वहाँ से पास होके, जारी होके और होलोग्राम के साथ आवत है, जिसे वो नंबर प्लेट का पूरी तरीके से एकदम पकड़ा जा सके कि कौन सी गाड़ी है, कहाँ की गाड़ी है। एक नंबर प्लेट की एक ही गाड़ी है कि दुई दुई गाड़ी है। पहले आदमी दुई दुई गाड़ी, तीन तीन गाड़ी, एक गाड़ी पे दुई दुई तीन तीन नंबर प्लेट लगा लेत रहे। अब सरकार नियम लगा दी कि एक नंबर प्लेट लगाओ, जो भी सरकार द्वारा मान्यता है उसकी नंबर प्लेट के, वही नंबर प्लेट लगावा जाए, सब नंबर प्लेट ना लगावा जाए। बात। हिसाब से लागे भाई। ये बात, सरकार होइ गए टाइट, तुम होइ जाओ राइट, नहीं तो पर होइ जाए फाइट। समझ में आई बात? और तो दूसरी बात, अब से लगभग एक साल पहले ये जौन रोड पर हम लोग चल रहे हैं, ये रोड के वीडियो हम लेके आवा रहे हैं। हमरे साथ में हमारे सहयोगी रहे हैं अमर उजाला के उस समय पत्रकार राकेश यादव भाई। तो मामला यह रहा कि रोड का वन विभाग एनओसी नहीं दियत रहा बने खातिर, लेकिन वह वीडियो का सक्षम अधिकारी और प्रशासन संज्ञान में लइके वन विभाग से आदेश पारित कराए के देखा दियो वीडियो कि छन्ना नाला के से जुड़ा हुआ है रोड, एका बनाइस रहा है। तो अगर आप लोग वो पुरानी वीडियो देखे हुए हो तो मैं देखे हुए हो कि उस समय स्थिति कैसी रही, बहुत ही खराब स्थिति रही, बहुत दयनीय स्थिति रही उस समय इस सड़क के। हालांकि टूट फूट लाग रहा था, इस समय भी थोड़ा बहुत गड़बड़ है, लेकिन हम सभे समाचार पत्रों साथिन का, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया के साथिन का बहुत बहुत धन्यवाद करीत है कि जौन ये खबर का प्रमुखता से उठाइन रहा है। और हमें क्षेत्रीय विधायक रामचंद्र यादव जी एका संज्ञान में लेके तत्काल वन विभाग से संपर्क करके या रोड का बनवाइन। तो अगर मीडिया चाहे जाए तो कुछ कर ले। चाहे जाए तो जौन है, जौन जन समस्याएं हैं, उनका निकाले, उनका बतावे और सरकार तक का पहुँचावे, जिससे कि उनके समाधान हो सके। हमें साथ में मीडिया कर्मी, पत्रकार बंधु प्रभांशु श्रीवास्तव उदित है, ये जनमोर्चा से समाचार पत्र जौन है, वही के लिए पत्रकारिता करत हैं। आपको कुछ बतइहैं पत्रकारिता से संबंधित और आजकल जौन पत्रकारिता चल रही है उससे संबंधित, एके बारे में कुछ बताओ प्रभांशु, जरा हमें दर्शकन का, अवधी वाणी के। पत्रकारिता का मतलब, संवाददाता का मतलब ये होता है कि हम संवाद लोगों के माध्यम से, चाहे मांग हो या शिकायत हो या जो भी हो, उका जिम्मेदार व्यक्तियन का, उच्च अधिकारियन का, उसे अवगत कराई, उका अपन समाचार प्रेषित करके, इससे यह रहा कि हाँ, ये है, या मांग है, यहाँ ये अत्ते लोग इससे परेशान हैं, उनका ये चीज़ की डिमांड है, अता चीज़ उनका चाहिए। और जो है, इसी के माध्यम भाई, अब जैसे सड़क खराब है, तो सड़क जब प्रकाशित होबे नहीं करे, खबर में छपबे नहीं करे, तो ऊपर से जिम्मेदार व्यक्ति कैसे जाने? बिल्कुल। और पत्रकारिता का मतलब यह नहीं होता कि मनइन के भड़काओ, गलत गलत अफवाह फैलाओ, गलत तरीके से खबर दियो एक दूसरे का। तो ऐसा कुछ नहीं होता है, सही चीज सही जगह पहुंचाना। तो यह वाला एपिसोड जौन रहा, रास्ता के बारे में रहा, गाड़ी के बारे में रहा। हाँ। ई कुकुरवा पहुड़ा है, हटाओ इनका, पहाड़न मार। आगे बकरी पहुड़ी है। इनके तो मटन कबाब बन जाए, समझाता है, कोई दिक्कत नहीं, कुकुर कबाब ना बन। नहीं, देखो, शाकाहारी बनी है, बी वेजिटेरियन। हम ना खइबे, रास्ता में जी के होइए, वही तो अपन बना के उनका। तो भैया, कुल मिलाए के यात्रा सफल रहे, यही के खातिर जरूरी है कि सीट बेल्ट लगावा जाए चार पहिया वाहन पे, दो पहिया वाहन के जब यात्रा कीन जाए तो हेलमेट जरूर लगावा जाए। और कोमल बहनी, यही साथ में हमें ख्याल से वीडियो का समाप्त करे के चाहिए। हाँ, वीडियो बढ़िया रही है। तुमका कुछ बतावे के हो तो दर्शकन के बता भैया, हम बताएं, शुरू से समझ ले बात हमारे बताया ना। हाँ। बात ये मान लियो ये बात कि सब बात हमारे के आ रही है। गाड़ी सही, बिना पिए गाड़ी चलाओ, पानी पी के चलाओ, लेकिन कुछ और पी के गाड़ी ना चलाओ। बिना फोन चलाए गाड़ी चलाओ, फोन में बात ना करो गाड़ी चलाओ समय, सीट बेल्ट लगाए रहो, बस अपन ध्यान रखो, दूसरे का ध्यान रखो। यही साथे ये वीडियो का इजाजत दीन जा, हमें साथे हैं उदित भैया। उदित भैया और कोमल बहनी और आपके दोस्त भैया, जय श्री राम। जय जय श्री राम राम।